भैया, टूटा फूटा लोहा, टीन, प्लास्टिक, ट्रैक्टर, थ्रेसर से गहना गुरिया, जमीन जायदाद, शीशी बोतल, लोहा लक्कड़, ठेला चौकी, जवन होए तवन लइया कबाड़ में। ए कबाड़ी वाला आया घर से कबाड़ निकाल, ए घर से कबाड़ निकाल, गाड़ी वाला आया कबाड़ निकाल, कबाड़ी वाला आया कबाड़ निकाल। ए रुका हो, रुका। कौन है बे? कौनो देखात त नहीं बाटे। कहा जानी कौन रोकत रोकत बाटे। अरे हम रुका यही, आवा जेका आवे क होय। हाँ। ए इधर देखा यार, इधर। हाँ भैया बोला। का लेत हा? जौन तोहरे देइ के औकात होई, उ हम लइ लेबै। हमार कहे के मतलब है, कबाड़ खरीदत हा? खरीदे तो हम तोहूँ खरीद लेई, बिचाबे? ए आइए आइए, सुई से लेके फार तक, मारुति से लेके थार तक। बताओ भैया, का बेचत हा? ये लालटेन है, ले लेता था। रुका, बतावत है एकर वजन। कितना मिली यार एकर? भैया लो, हमार खानदानी रईसी काम है, हाथे तौल के बताई दी कितना है। पूरा जोड़े गांठे तोहार 2 रुपया बनत है। ला, पूरा का पूरा, एको में जीएसटी नहीं कटत बा। का, का? ए, ऐसा है, आपन हला 2 रुपल्ली रखा, आ हमार लालटेन दा, समझे कि नहीं? 2 रुपया के लालटेन? अरे यार, कम से कम 40-50 रुपया आई, समझे कि नहीं? अरे यार, ओकर कौनो कीमत नहीं बा भाई। हाँ, हाँ, हमें पता बाटे, मट्टी के तेल मिलते नहीं बा, यहाँ से वो चली का? पेट्रोल डीजल से चलबे नहीं करते, ते बेकारे पड़ी बाटे। अरे यार, ओका 10-15 रुपया के शीशवा ही होइ गया। हाँ तो भैया, शीशवा निकाल ले, हम कहाँ मना करते ही? वैसे तोहार तो 1 रुपया भा रहन, लेकिन हमरे छुट्टा नहीं रहन, मोह लग गया तोहका गरीब देख के, और हम तोहका 2 रुपया दे दिया। का बे कबाड़ी, हमका भिखारी समझे है, जौन एक्स्ट्रा 2 रुपया, 1 रुपया दे दिए, हाँ? दिया हो साले हमार लालटेन। देखा, हमसे इज्जत से बात करा, हमार नाम है बिगड़ा कबाड़ी वाले, हम अच्छे अच्छे के बिगाड़ देई थी। हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। अरे देखा भैया, गुस्सा जिन, अरे छोट मोट का बेचत है, अगर बड़वार सामान बेचा तो हम कहत है कि बड़वार पैसा देई, हाँ, बड़वार चीज। बड़वार चीज, बड़वार चीज तो नहीं बे यार, सोचा ही दे। हाँ भैया, सोच सब समझ ले, कौनो बड़वार चीज हो तो बेचा, पैसा देई। अरे पैसा सब लेके चली यार, ऐसे का है? देखा था गड्डी गड्डी लिए आई, लुंगी में खोसे आई। हाँ। लागत बाटे पगड़ी बांधे ही हमारा गंवार समझत बा, हाँ? कहो, तोहका हम बड़वार चीज बेची तबे पैसा मिली, ओकर बाद पैसा ना मिली? अरे भैया, हम होलसेल कबाड़ी है, खानदानी कबाड़ी है। हमार कइयो पुश्त आजादी के पहिले से कबाड़ खरीदत बेचत बाटे, समझे कि नहीं? सुई से लेके फार तक, मारुति से लेके थार तक, पनियहिया जहाज से लेके हवाई जहाज तक, हाँ, टैंक से लेके तोप तक, मिसाइल से लेके गोला बारूद तक, सब हम लोग कबाड़ में खरीदी थी, बेची थी, समझे कि नहीं? बनवारी से चूतियागिरी, हाँ, बनवारी से। हाँ, वहीं तोहका बनवारी ऐसा लपेटही ना, समझ में आ जाई। ए भैया, ए, का सोचत हा? ठीक है भैया, तू अबहीं कहत रहा ना कि बड़वार सामान बेचा तो बड़वार पैसा मिले, तो बड़वार सामान हमरे पास बा, अब ओका बाजारे ले जाए के पड़े, लेकिन अब तू मिल गया तो यहीं बेच देत ही। हाँ, बोला खरीदबा? अरे यार भैया, कहत ही सात पुश्त होइ गया हमका आजादी के पहिले से। हाँ, सब हमार खानदान यही करत हिन, खानदानी कबाड़ी है। सुई से लेके फार तक, मारुति से लेके थार तक, सबको ट्रैक्टर, ट्राली, थ्रेसर, गहना गुरिया, जमीन जायदाद जौन हो कबाड़ में सब बेचो, सब खरीदे पर तैयार है। हम है बिगड़ू कबाड़ी। हाँ, अगर सही चीज बेचबा ना तब हम ओका बिगाड़ के निपोर के तब खरीदब, ताकि हमका कबाड़े में बेचे के बा। हाँ, जब 30 रुपया का लालटेन रहे, 2 रुपया के का पकड़ाई दिया, हाँ, चूतिया बनाए के। हाँ, तो बड़वार सामान है, तो बड़वार में तो और फायदा होई, इनका तो हम गांठ देबे करब ऐसे। का बा भैया, लेबा ना का? हम कहा बाजार लेके जाए के पड़े, यहाँ से तू ही ले लेता तो बढ़िया है, अब तो मौके पे मिल गया। ठीक है भैया, चला फिर दिखाई दे और का, ले लिए और का। चला पीछे पीछे आवा। ऐ 2 रुपया लिहे रहा अपन। ठीक बा भैया, छोटका के ले रही, बड़का के देबे करबा। हाँ, चला, चला। भैया, कैसे चली? ये सोझे चला। अरे भैया, कुकुर उकुर तो नहीं यहाँ दुअरवा नहीं दौड़ाए ले का है, हम लोगन कबाड़ी के भेष ऐसा बने रहा था ना, कहा था ये दौड़ाए लेते कटहा कुकुर। नहीं, नहीं भैया, चला। ए कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, शीशी बोतल, लोहा, प्लास्टिक, टूटा फूटा चद्दर, शीशी बोतल जवन होए लइ आओ। कितना दूर है भैया? ए, बस, बस, थोड़े दूर बा। ए, लोहा, टीन, प्लास्टिक, कबाड़, पुराना बैटरी, पुराना गैस सिलेंडर, पुराना मोबाइल बेच डाओ कबाड़ मा। और कितना दूर पड़ी? बस, बस, अगवा से मुड़ चला, होइ गई। भैया, का बेचत हा बड़वार चीज? निकाला फटाफट। हम तो घरे में ना जाब भैया, एक बार घर है, घरे में तो लोहा निकलवावे। पता चला भैया, चोर बनाए के हमका जम के कूटेन भैया, हमार पैसा ले लेहन है। हाँ। अरे यार, ऐसा मत समझा। रुका यार, बतावत ही, तोहे तो कहा कि होलसेल कबाड़ी है, यहाँ मारा तोहका ले आए है। बताओ भैया, बताओ जल्दी। अबे पीछे दो तीन घर छूट गवा, लड़कियन जोहत रहन, लेके आवत रहन, हाँ, कबाड़। पूरा लंबा देब, लंबा, हाँ। बताओ भैया, बताओ जल्दी। या जौन टीना देखा था पूरा, हाँ? हाँ, हाँ भैया, तो? ए भैया, ई पूरा बेच डावे के बाटे, हाँ? आ एका फटाफट एका उतार ले, जौन होए पैसा देव। और हाँ, हम जाए फटाफट सीमेंट बालू ले आई, बालू है ये, सीमेंट लिया, सरिया पावा जोड़ के एमे हम लिंटर ढरवाउब। हाँ, ये रोज रोज के आनी पानी के चाहिन वाला खतम होइ जाए हमार। अरे बाबा, ई कम से कम 15-15 हजार के जाई टीना। हाँ, गाड़ी बोलावे के पड़ी। इनका हम 4-5 हजार में निपटाई देत ही। हाँ, जब लालटेन 30 रुपया के 2 रुपया में निपटावा है, तो इनका हम 15 हजार के सामान 5 हजार में निपटाई देबे। का बा भैया, का लई ना पउबा का? हाँ, तू तो कहत रहे होलसेल कबाड़ी है, हाँ, ना लई पउबा का? ए, चुप रहा यार, खानदानी कबाड़ी है। एकर तो पैसा देबा ना बड़वार। भैया, एकर 5000 रुपया होई। बस खाली 5000? ऐसा थोड़ी है यार। बात ऐसे है भैया, ई बहुत पुरान होइ गया बाटे, हाँ, पहले बताई दिया, एका फटाफट उजरवावा। हाँ, बोला बोला, कितना देबा? अरे बोल तो दिया भैया, 5000 देबै। फिर करे यार, 5000, 5000 में थोड़ी आई। ए भैया, ये गलत टाइम पे कह दिया। तनी बाजार जब टाइट रही ना, तब बेचे होता तो कम से कम 7000 तक जाता ही। हाँ, अब 5000 तक खले बन जाए, हमहू घाटा साहब है। अब तोहार मुँह देख के वो लई लेत ही और का, नहीं तो का हम लेके मन नहीं रहन, समझे नहीं? तू लालटेने में हमका बझाई दिया, एक बार हमका लेके पड़त बा, ना हम लेत होइत ना। हाँ, पहले बताई देत ही। ये ला भैया 5000। देखा भैया, हम जाते हैं बाजारे, हाँ, और शाम तक एका पूरा उजार बिजार के खाली कर दो, जैसे कि हम पहले कहता है, एका हम छत ढलवाब, हाँ, बरामदा बनवा देबे, किचाइन खत्म हो जाए। हर बार बारिश के टुप टुप चुअत रहा था, जहाँ बैठा हूँ टुप टुप चपकत चल रहा था, समझे नहीं? हाँ भैया, उतरवा देबे, और एका गाड़ी बुलावे के पड़ी। तोहार हो गया भैया, चाहे उतारा चाहे ना उतारा, शाम तक तोहार जिम्मेदारी बा बस, ओकरे बाद अगर ना उतरबा तो हमार हो जाई, हाँ, दूसरे के दे देबे। भैया ऐसे जिन बोला, हमरे पास मनई है ना भाई, एक फोन करे तो गाड़ी आ जाए तो फटाफट लाद के निकाल के ले जाए थे कि हाँ। चल सही बाजारे भैया, हाँ, अपन निकाला, अपन समझा। यहीं स्टूलवा पर चढ़ जाए, देखी मजबूत होई, निकाली फटाफट बस। ए, के हो? आ, का करत है? हाँ? अरे तोहका देखात नाहीं बा, टीना उतारत ही। कैसे पूछ के टीना उतारत है, हाँ? ए भैया, खरीदा 5000 के, और का? 5000 के? कैसे? ए, तोहरे बाबू से। तू दिल्ली कब गए रहा? दिल्ली? दिल्ली का करे जा भैया? आज के हमार बाबू दिल्ली में रहत हैं, हमरे पापा। अरे नहीं भैया, वहीं आए ने हमरे सथवा, 5000 रुपया के बेच गए ने, कहन फटाफट एकर उतारा, हम गाड़ी बुलवाए है और गए न बाजारे, सीमेंट सरिया बालू लियावे बरे, कहा एका हम ओसारा बनौबे, बरामदा, बरामदा। ऐसा है, ढेर के बकवास जिन करा, समझे कि ना? मैं 112 पे पुलिस बुलाऊब ना, अब ठोकवाई देब, इहो समझ लिहा। अरे यार, हमका फंसावा मत, समझे ना? हम खरीदे ही भैया। अरे यार, तू ना बेचा, तोरे घर के तो बेचे से। अरे यार, हमरे घर के बा नहीं यार, काहे दिमाग खराब करे? हमरे पापा हैं, गहन परदेस, आ तू कहा था मनई? अरे बाप रे बाप, ई कहत बाटे कि बेचे नहीं है केहू, कहूँ दूसरे के केहू के नहीं थमाई गवा, फंसाए दिहत गा, पैसा हमार 5000 डूब गवा, हे भगवान। ऐसा है, हमार 5000 रुपया दे, तब हम एका छोड़ब, समझा कि नहीं टीना? कौन 5000? अब वही 5000 चैला से मार खाबे, इहो समझ ले है। हाँ, लाठी बरसी नहीं जूता, 112 बुलाओ, जेल अलग से जाबा, जमानत ना होई। अरे बाप रे बाप, कहाँ फंस गए? अरे यार, हे, हमार 5000 डूब गया, डूब गया। कहा तही, अबे समझ जा, नहीं बड़ी मार मारब। अरे भैया, गा 5000। कहाँ, कहाँ ठेला ठेली लेके जाता है? ठेला ठेली जब्त कर देता है, समझा कि नहीं तोहार? अरे जवन हमारी खराब करे यहाँ, ओका दे के जा, भरपाई करके जा, समझा कि नहीं? अरे भैया, गजब फंसा दियो यार। अरे एक जने रहन यार, हाँ, वो नहीं फंसा दिए हमका लगता है। उनका नाम गाँव पता बा कुछ? अरे यार, कबाड़ खरीदी थे, खेत नाहीं खरीदी, जौन ओकर हम बैनामा सैनामा करवाई, समझा कि नाहीं? हाँ, उनकर शकल पहचान में आवत है, लौकी ऐसे मुँह रहन। हाँ, बाकी उनका हम चीन्ही थे भले, एक ठो यह लालटेन बेचन है। ए भैया, ए लालटेनिया दे दे खरीदे। लालटेनिया हम रखत है, खाली ठेले छोड़ दे बताई, समझा कि नाहीं? ज्यादा तीन पाँच ना करे, नहीं कुर्सी उर्सी अटैची पटैची सब उठा के लेके दे, समझा कि नाहीं? नाम है कल्लू। ए भैया, ऐसा ही नमो नहो कुछ बताए रहन। हाँ, लइ गए, लइ गए, लूट लइ गए। ए भैया गए। लोहा, टीन, प्लास्टिक, कबाड़, टूटा फूटा शीशी, बोतल। बड़ा आया है हमारा घर उजारे, कल्लू के घर। रेल देब ना। चला है बनवारी के चूतिया बनावे। हाँ, 5000 रहे ढेर, बड़वार, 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 लेव। हाँ, अब पेली, कलुआ पेली होई जम के, हाँ। अब साँझे के मिलब, तब बताउब पूरी कहानी। हाँ, नहीं, नहीं, ना बताउब, नहीं कलुआ जान जाई ना, तो आधा मांगी। हाँ, पेले होई कलुआ, इनकर सारी कबाड़गिरी में निकल जाए, जौन कहते हैं, सुई से लेके फार तक, मारुति से लेके थार तक। हाँ, बम गोला बारूद, जहाज, हवाई जहाज, पनिया जहाज, सब खरीदे थे। तेरी कबाड़ी के, हमसे बड़ा कबाड़ी क्यों ना होई? हाँ, हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। जयराम भैया रे, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा है तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, हाँ, कमेंट करें। हाँ भैया, मजा लूटत रहो, हंसत रहो ऐसे। भैया अरे, हमार प्रयागराज कार्टून, पहिला कार्टून चैनल है, ओकर हमार पेमेंट आइ गवा है। हाँ, यहाँ से में है, आप लोग कृपा बनाए रहें, एहू में 10 दिन बाद पेमेंट आवे चालू होइ जाए। हाँ, आशीर्वाद बनाओ भैया बनवारी के ऊपर, ताकि बनवारी के गरीबी दूर होइ जाए। जय राम भैया, चलत ही, परसों मिलब फिर से। हाँ, तब तक मस्त रहो, व्यस्त रहो।